चली बहिनी, हाली हाली समोसा तल ले, आखिर बुआ जी लोग आए हैं, रच के नाश्ता पानी कइ ले। हमार दुलहिनिया तबे नई नई बाटे, ओका चूल्हा में कैसे भेजी? हमके चार ठे पकौड़ी छान ले, चार ठे समोसा काढ़ ले, दे दे, बुआ जी लोग नाश्ता पानी कइ ले। फिर तो हमार पतोहिया अब जिंदगी भर बनौबे करे। अरे फोन आवत बा, देखी केकर फोन आवत बा। हेलो, हाँ, प्रणाम फूफा जी। हाँ, ठीक बा, और कैसे बाटा? ठीक है। बुआ जी से? अच्छा, काम कमवा रहे? लिया जाए बा? अरे फूफा, काहे ऐसे कहत हा? इतने जल्दी काहे लिया जात हा फूफा? खाना पीना के दिक्कत होत बा? अच्छा ठीक है, मने मन बनाब, लिया जाबे करबा। अच्छा बुआ से बात करे बाटे? ठीक है, बात करावत है, रह जा। ए जीजी, समोसा छनाइ गे, पकौड़िया तल्लू हो? आ छोटका, ये रच के रह गया बाटे, हले तै काढ़ दे। हम जाते ही देखी त बुआ जी लोग का कर रही, फोन आए बाटे, फूफा फोन किए हैं। अच्छा जीजी, ठीक है, जाओ, जाओ तो जाओ, हम तल लेते ही। हाँ, हाँ बहिनी, चार ठी बाटे समोसा तली ला। अरे चंपा बसंती, बियाह बीते कितना दिन होइ गवा, तू सभी कहिया जाबू अपने अपने घरे? अरे बुआ, काहे परेशान होत हो? जाब ना, अपने ही घर है। हाँ, हाँ, जाब बुआ जी, काहे परेशान होत हो? अबे तो घरे से बुलावा नाहीं आवत बाटे, हमसे सोचे दो चार दिन और रह लेई। अरे, उ सब ठीक है, लेकिन नैहरे में ज्यादा टिकब नाहीं चाहे। जितने दिन तक रुकबू, उतने इज्जत तोहार सभे के घटे, समझू कि नाई? बूढ़ पुरनिया ही, तजुर्बे वाली यही, इही से तोहे सभे के समझावत ही, तू सभी समझ लेत जा। नैहरे में ज्यादा दिन टिकब अच्छी बात नाई बा। अरे बुआ, काहे परेशान होत हो? केहू कुछ कहेस का? अम्मा, भौजी, केहू कुछ कहेसा? अरे, केहू कुछ ना कहे तो एकर मतलब थोड़ो ना है। अपने घरे से बुलावत जा अपने अपने मेहमान के, चली जात जा। ए बुआ जी, हला, हला, फोन आई बा। फोन? केकर फोन आई भो? फूफा जी के हैं, देखा का कहत हैं। हेलो, हाँ बोला, का कहत हा? अरे शादी बियाह बीत गवा बाटे, का कहब? चली आवा अपने घरे। अरे अउबे करब, अबे एक आध दुई दिन और सोचत ही रुक ले तब आई। देखते ही अहू, जनते ही अहू कि हम अकेले ही बाटी, खाना पीना के कितना परेशानी होत बाटे। अच्छा, परेशानी होत बा? ठीक है तब, चला ठीक बा, तब आउब हम। हाँ, चली आवा। ले आउबा ना? अरे अब हम का आई, उहीं से केहू के लिया के चली आवा। ठीक है भैया, जब ना मन बताओ भाई करब। हाँ, हाँ, चली आवा। चला, रखत ही फोन, पैकिंग वैकिंग कइ ला, जुए संझा ले निकर लिहू। ठीक है भैया, ठीक बा, आवत ही संझा ले। रखा। चला भैया, हमार तो आइ गवा बुलावा, अब हम चलत ही अपने घरे। चला बुआ, तोहू तैयारी करा, हमहू से चलत ही तनी। अरे बुआ, रुक जा तू एक आध दो दिन, कितना अच्छा लागत रहा। जीव त हमरो मन कहत बा कि हम यहीं रह जाई, अब का करी बहिनी, जाए के परबे करे। अच्छा दुल्हनिया, अपने दुल्हनिया के बुलाए दे, जवन नेक चार होई, दे दे, हमहू चली अपने अपने घरे। बुआ जी, जाते ही हम सुने। हाँ दुल्हन, चली घरे, का करी, तोहरे फूफा अकेले ही बाटेन, उनका खाए पिए में दिक्कत होत बाटे। रुक जातिन बुआ जी एक आध दो दिन और, बहुत अच्छा लागत रहा, हमहू सबे के जीवान मान हो जात रहा। रहत रहो तनी हंसी मजाक होत रहा, बहुत मजा लगावत रहू। अब का करी न तोहा, अब चल हिन परे, फिर आउब हम। हाँ बुआ, रहे दे तू, जिन जा तू। फिर आउब ना, काहे घबरात हाथ गो? हला दुल्हन, हला, हमरे तरफ से छोटा सा गिफ्ट। अरे हमरे मैया, बुआ जी हमरे पतोहिया क हार देत रही, हमको तो जनते ही नाहीं रहे। हाँ जिज्जी, हमहू से कबो नाहीं जानत रहे कि बुआ इतसन ते उपहार देही। अरे बुआ जी, रहे दे, इतना महंगा गिफ्ट का करब हम? नाही दुलहिन, हमार खुशी है, हम रखे रहे, हम कहे कि दे देबे तोहे, अपने नाती पतोह के सोचे रहे दे के, तो धन हमरे केथो लायक ही नाही हन, का देई, हम सोचे तोहन के दे देई। ठीक है बुआ जी, इतना ही कहा तहिन तो रख लेते ही। अच्छा पतोह, चला एक ही गाना सुनावा।